डरे, डरे, डरे। का भैया? चाचा देखा। अबे तो हमरे सथवा रहन। देखा इनका। बाबू देखा ना का काट ली। ए, हमरे सथवा रहन, तब इनवा कहें रस्तवा में मिला रहन। हमका ना लागी। कहत रहे ढोल वोल बजावे जानी जाए। कई जान गाँव हो करे हम। जाता बड़को को। अब ये आटे देखा, लड़कियां सब मचाए यहाँ एकदम सही है, 15 अगस्त है ये आटे, कौनो दिक्कत आए नहीं, देश आपन आजाद होइ गया है, बढ़िया से सब एकदम मनावत है चारों बार एकदम। आज तो गदेला के खुशी नहीं न, का करी, बचपना में हमहू रहे, बहुत खुश रहत रहे। चला ठीक है, अब वहीं चला जाब होए, उन्हें मास्टर बुलवाए यहाँ रच के। बाबू, गए ना का स्कूलवा में? नाही, अबहीं ना गए दुल्हन जानू। अबहीं जाबे मैं कुछ बेरिया बाद। अच्छा। हाँ, का तई? हाँ। ओ, जौन आटे, कहाँ गए भैया? भैया, गौनम कतहूँ गा के उखिया। दुल्हन कहाँ गई बड़कना जे? दीदी यहाँ घर में। अच्छा, आज कह दे भाई, देखा आज कुछ नीक निउर बनवाए सबके आए। हाँ। हाँ, आज जौन आटे बोलावा तो, दुल्हन के बोलावा, बड़कना जी बताई। ए दीदी, ए दीदी, दीदी हो, दीदी हो, बाबू बुलावत हाँ। हाँ, छोटको, आवत ही। आवा जल्दी से। अच्छा बाबू, कहत ही, हाँ? देश तो आजाद होइ गया, लेकिन ये जौन आदमी होती है आजाद ना है, हाँ, औरत के मुट्ठी में है, मुट्ठी में। हाँ, ये तो आइए यार, का करे? बाबू तो आज जावइये रहा, स्कूलो ना गए का? नाही, अबहीं ना गए दुल्हन, कहत ही। अब बैठे जा, बताई, बैठा पहले। हाँ, कहत ही, आज सबको कुछ नीक निउर बनवा। हाँ। हाँ, ऐसे का खाबे बाबू? हम तो ई कहत रहे, कहत ही दुल्हन। हाँ बाबू। वही टाइम पात आए, चार ठी ले आवा, और ओकरे बाद बड़ा पात। पाते गए? हाँ, ओकर लइके आवा, जो लपेट के लपेटुआ बनवाई। अरे भैया, बुढ़ाई, हम कहते बाबू, बुढ़ाई गई हो ना, पता है कि पना बरा बनत है पाते का? अरे, क्योंकि सही ना बनत है। हाँ, हाँ, वह, सहिनवा, दोनों मिला के बनवा, बरा पना बनवा, मीठो रहा, वो रहा, का दुल्हन? बुढ़ाई दा याददाश्त कमजोर है। हाँ। नीक ना लागे बाबू। नाही, काहे ना नीक? हम कहते कि तो सहिनवा अलग बना दे, पना बरा अलग बना दे। हाँ, वो अलगे अलग बनवा। तो तू एक कन खा लिया। हाँ, ओकर बाद बनवा, वो आराम से खाई। अब कहत ही, हाँ। कहाँ गए भैया दुल्हन? होइए कहूँ घूमत गए होइए। अरे भाई, सब कोई का जनी कहाँ चला जाते हैं। आज मनई सब खुशियाली में, सब देखा है, वो ना सब देखा बाजा बजाए के नाचा। ओ, हम कहा थी, हमरे थुआ गा बाबू, टेंट उंट लगा रहन स्कूलवा में ना, हाँ, हाँ। डांस वांस होता है ना, जो डांस वाना होता है, गदेलवन के नान नान स्कूलवा में। हाँ, हाँ। हाँ, तो वो टेंट लगावे के रहना, बहुत बड़ा टेंट लगावे के रहना, तू ही गा बाटे नोए। हम जानते उनका संझा होइ जाए आऊ। कहत रहे ढोल वोल बजावे जानी जाए। कई जान गाँव हो करे, हम टेंट लगावे का, हमके अच्छा ठीक है जा। चला ठीक है, कोनो, अच्छा सूरज जा, जा बनवा कुछ आए, नीक से बनवा त बताई हम। ठीक है बा। हाँ, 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 हाँ। जय भगवान की। हाँ, तो यो समझिए फिर। डर, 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 डर। आग इतना तेज, हमारा चप्पलो टूट गया। क्या बताई? का भा है इनका? ये है, यहाँ बड़को देख ले। जातो ना है। का भा, का भा इनका? रास्तवा में काज निकाय खड़ी हैं। हे भगवान, इनका भा का है? बड़कऊ कहे झांकत आई ना, चला जाई, हमका जाए ना देता। समझे ना होता है। का करी, लागू के गोड़वा में लाग, हथवा में लाग, पता ना गई कि ना आए। का जनी कब जइये, लखत जल्दी चला जाए। तो इतना तेज घाम लागत आई है और झक्किवा आए हैं। ई ना चला जाई, कान निकाल दे। जाते बड़को हे भगवान। बड़कऊ जाता ना बाटेन। कहा ते नहु गदेला भरा थी, लुका छुपी खेलता ही नहीं, चला जाई। कानी का झांकत हाँ तसता ही। कहते इसे भाई केहू देख लेते हैं, लुका छुपी खेलता है दुआरवा। कहीं इस तरह में लिहा धोक पी लिहे यहाँ। का भा है का दुल्हनिया का? आ जातू ना, पता नहीं काहे का। रास्ता छेके बैठी या जाए ना दे दिया है। रुका देखी तो। काहे भी नहीं बैठी है, ना समझ में आवता है। हम का बताई? समझे नहीं आवत है, आखिर रस्तवा छेक के बैठी हैं। बड़कऊ काज निकाहे बिना जाता हूँ। वो कहीं रास्ता है तो कान निकाल हिम लगाए हैं, लुका छिपी खेलत हैं। का पता इनका समझ नहीं आवता है। का करती है? बड़कऊ जातो ना आया, हम कहीं कहीं लकड़ी लावे का, का बताई हम। का कर दिया? का भा? तोके लकड़ी लावे? का भा है माँ? का भा ऐसे कर दिया? चुप रहा, लकड़िया में कुछ है का? चुप रहा, यहीं बड़कऊ वहाँ जात रहे लकड़िया लावे ना। बड़कऊ यहाँ हटते ना बाटे नी से। अब हम कैसे जाई भाई, जाब ना जान ये को नहीं यहीं। हटा, हम देखी, हटा। इनका दचरू के नाती बताई थी। रुका, हम इनका बताई थी। अच्छा है ना, लाठी लाई तो। दीदी कानी कहाँ चली गई भाई, बड़कऊ आज नहीं, का हुआ है माँ? दीदी! का पता नहीं का भाई का छोटकी जौन है, आज मारे हैं, जो हमारा जीरन कई दे है। ई बगलो ना होत कि हम चली जाई। का बताई, रुकत बताई। अब देखी बताई। आज बिना देखे मार डाला। का बा भैया? कुछ ना, कुछ ना, कुछ ना। क्या करता? हैं? ये क्या करता? कुछ ना है, कुछ ना है। कीड़ा उड़ा निकला का? हटा देखी तो। भैया, भैया, खरोंचवा का करबो? हटा, तो कम बतावत ही। इनकर दे जो नथी रुका तो। अरे बहिनी, के अटई? के हा? बड़कऊ कहाँ गए? हमका दूसरे के मरवा दू, अब का होई? बड़कऊ! कहाँ गए भैया? अब बाबू अरे, ओए, तो उनके नीलम दीदी को यहाँ नन तो। अब का होई? कैसे इनका छूबे करी, हम तो सबसे छोट ही। तू ही छुआ। उठा। का सबका और जोन आते। बाबू, ए बाबू, हाँ। उठ बे, हम कहत ही। का भवा भैंसा के सांप आता? काम नहीं भा। का भा? का भा है छोटका, हरे पहले ही बता दे, हम कहत ही आए। का भा उनका? अरे हम कहत ही, घराइन में एतरा ई सब ना चाही। हम कहत ही, का करत यहाँ हो सब? अरे तो अब गए, अब हम कहे कि आ रहे हैं, हम कहे कि जौन अटे बनवा, जौन अटे परा पना बनवा। वो देवारी लगे जौन अटे जात रहे, आवत रहे हम घरे। आ वो देवारी के एक कोने में रही, कोने में हम रहे। और हम आवत ही, और पल्लू उल्लू खोले नहीं, हम जौन अटे शर्म के मारे जौन भाग गए, हमारे चप्पल के बद्धी टूट गई रही ही। ओकरे बाद जानता बाबू, फिर जौन हम जाते, फिर लखत गया है कि जान ला कि जीव अजीरन होइए, सांस दोहरी चले लाग। हम कहते इनके सबका तो और काज नहीं का भाई, हम कहते देख ताक के चले के चाही, बड़काऊ वही। अरे उ बतिया ठीक है। अरे तोहिन देखा था ससुर के नाती, तोहिन साइड होइ जाए के चाही। साइड का तीन चार दाएं हम सोचे अब चली जाए, अब चली जाए, अब चली जाए, अब जाई। नहीं मानी। का जानी कैसे हमरे समझ में ना आवत। वाह, ओके कूद के आवत ही, बगलिया गई। अरे वही कीरा बीछी मार, वही कीरा गरान मारे, काट ले वही टाइम है। वो का छोटकऊ, ई का करवा डालू? अब का हुई? दीदी, बड़के भैया यहीं रहे नहीं, कहाँ से नहीं, कहाँ चला गए? चला गए बड़कऊ? पता ना आज कहाँ चला गए। अब बाबू जनिए त आज का होए ना। ए बड़कऊ, ए, ए बड़कऊ, उठ जा, ए बड़कऊ। बताओ। का भा, वो अब अरे भैया आवत रहे, पता नहीं कैसे गिर गए हैं। अरे भैया, ई कहीं जात रहे, ऐसे ही गिरन बेहोश हो गए ना, मैं खड़ी रहे, जात रहे लकड़ी ले आवे। चाचा, ए, ए चाचा। चला इनका ले चला, उठा के इनका ले चला। आवा जल्दी से। अब का होए? वो की आवता कूद के? बाबू, ई कौन अटे? कहाँ लेके आवत यहाँ? ये सब का हवाई करे? कीड़ा उड़ा काट ली, काहे करे? अब कीड़ा उड़ा काट ले तो काट लो, अब हमरे पास दवाई ना रह गए, आप जाने। अब दवाई नहीं, जब दवाई देत रहे तब देत रहे, अब ये तो लेके ये दुलाई ना रे का कर। इनहू से का यार, लात लात लावत है। दवाई ना इनका दिया। का भैया? चाचा देखा। अबे तो हमरे सथवा रहन। देखा ए, इनका बाबू देखा ना का काट ली। ए, हमरे सथवा रहन, तब इनवा कहें रस्तवा में मिला रहन। हमका ना लागी। अरे देखा, दवाई खतम होइ गया, के करे घरे काहे नो? हाँ? इहे यार। बाबू, वैसे जात रहन, वही कहीं गिरन, बेहोश होइ गए। अरे। कुछ काट ले आए। नहीं, कुछ काटे ना आए। हाँ। अरे भाई, अब ओका कहे के चाही, का तई? अकम मन के कीड़ा काट ली, तुम कहत ही आए। अरे भाई, का तई घिउ ना धरे आओ। अरे बाबू, घिउ ना रहा, सुबेरवा नहीं पड़का तो ये रोटी हम लोग का खाए खातिर खतम है, घिउ नहीं, अब ना है बा। तोका सब करे चाहिए, होका मोका धरे के चाहिए, सब लील डावत है। का तई ए भैया हो? कहाँ एकरे काटे है, देखा तो। हाँ, तनी पानी मारा। कहाँ काटी तो? कौनी यारी काटे है? पता नहीं बाबू, कौन वाला काटे है पता नहीं, यो ना पता, वहीं गिरा रहे हम सब। धामिन काटे की? कोबरा कारला काटे है का? वाह, वाह, वाह। हाँ, हाँ। वाह, वाह। उठा, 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 होश होता है। वाह, वाह, उठा भैया, उठा, उठा, उठा। उठा। अरे राम हो। बैठ। बैठा हुआ इनका। होश आइए। कहाँ काटे बा हो? हाँ? कहाँ काटे बा गोड़ में देखी तो? का दिए? इनका का दिए, एक काम कर, नीमी के पाती लाओ, चबो बताई। लाओ, चबो पहले। लेके आओ, जा लेके आओ। लाओ, लाओ जल्दी। लाओ जल्दी। हाँ, लाओ। कैसे काटिस हो? तू तो तबहिनो रस्तवा में मिला रहा देख ना पाया कुछ। का तई? कैसे काटिस? का रहन है? क्या नहीं बाबा। का हो? कहन कीड़ा निकरा। अच्छा, कीड़ा निकरा। हाँ, कीड़ा हुआ रहा था। लाओ भैया, लाओ जल्दी। हाँ, हाँ, हाँ। ले भैया, ले। जल्दी ले। बाबू, जल्दी। हाँ, खा, खा, खा भैया, सब खा। खा ले, जल्दी, जल्दी खा ले। तिताता है? तिताता है? हाँ, तो फिर तिताता हो। हाँ, ठीक है, हाँ, ठीक है, या जी, जीजू डरवा देते हैं। हाँ, कम से कम सही तो है ना। हाँ। का तई? हाँ, थोड़ा दूर गिरान। कैसे यार, कैसे काटिस किरौना हो, कैसे देखे? तो है ना छोटका। का बा छोटका को? मारी हूँ। आया नहीं रहन। कैसे बात ये हमका बताओ, का बात ये बताओ हमका पहले, खड़ा हुआ। का बा हो? इहीं देवलिया ला झांकत रहेन है। अच्छा। हम कहे का बा, कहन कीड़ा, हम कहे लावा हम झांकी तो छोटको नहीं मारी। ओ नहीं तहा पतोहिया मारी से। कौन पतोह माँ के तक मारती है तो कहो, का कहत है साहब? पता नहीं, हमरे समझ में ना आवता है। किरौना काटे, इनके दिमाग को काम कम करता है। के मारी सो, के? देखा बाबू, हम सब बतावत हई। इन बड़कऊ जौन है, इनका कहते हुए कहीं आवत रहे, हम जात रहे लकड़ी ले आवे, देखा बे झांकत हो, हाँ? हम जात रहे लकड़ी ले आवे, तो बड़कऊ कहीं झांकत रहे ने, तो कहती, "दीदी हैं," हम कहीं, "का भवा?" हम कहे कि बड़कऊ वहाँ झांकत हाँ, का जात ना है, दीदी काल निकलत में गुस्सा रही, खरोंचवा लइके आई, तब तक कीड़ा के मुड़िया से नहीं लपलपा दे, नहीं पूछ दी। ओहो, अरे राम, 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 तोहार सबके बतावा, जवान आ, तबो तो आ सबके आँख नाहीं काम करती है। कौन जरूरत है तोका हुआँ झाँके, हमका नाहीं समझे में आवत है। अरे हम आवत रहे, एक हम कहते बाबू। बाबू, अइसन के आदतियो खराब है, झाँकत रहतिन, कौन जरूरत रहन झाँके के? हाँ। सीधे चला आवे के रहन ना। अरे छोटका, इल्जाम जिन लगावा ढेर के। इल्जाम ना लगाते भैया, जौन बात है वो सही बतावत है, ठीक है कि नहीं? हम झूठ नहीं बोलते। मतलब हम तोका देखत रहे हैं, बताओ क्या? हम कहत है, घर आई में झाँकत है, घर आई में झाँकत है तू, हमका ई बतावा, हाँ? ए बाबू, रुका रहा। बाबू, अब रहा दे, जिन मारा। मेहरारू नहीं ना, बियाह शादी नहीं करी। अरे बाबू, काहे बिना नसाहिन मारता तू इनके कहे मा? हमका सही सही बताओ, का बात रही, का बात रही? अरे बाबू, बताओ, तेरे रामदीन किहाँ करे पैसा लावे, जौन दे रखा जा लेके आवा। आवत रहे जौन वही अपने दलनिया के लगा जौन आटे आवत रहे, लपा लपे, इन्हें घूंघट खोले आवत रही, हम जौन दाबे चला आवत रहे, देखते मान हम पिछड़ गए, तो हम तो चली गई। फिर जौन चुप्पे जाए लागे झाँके, फिर ये जौन अटे नहु सोची हम चला गए, ये सोचे हम चली गई, हम सोची ये चली जाए। यही में बाबू तीन चार दाएँ बा तो ए आवत हैं लबर लबर कह के। अब ऊ जौन अटे कहन का हो, का बा, झाँकत हा, का था कीड़ा का, कहन बगलवा हम देखी। हाँ। अल्लाह पते ये जौन अटे हमका कहन जा तू हम देखत ही। ए गए तुरंत ए पान दुई बेला ना। ए, अरे, कीड़ा मुड़ी करके कुचल उठेन, हम आपन घूम के चला आए हम। यानी कीड़ा काट लिया ये बात ये है। परेशान के दम हो सबका। अरे बेटवा, तू सबका इतना का, अच्छा दुल्हन, तू सबका जो है हर का भाई, ये सब काम ना करा करा। चला घर में चला बनवा, मनई का होता है, तू सब का बवाल कर दे तू। का बवाल कर दी बाबू, माँ कौन गलती है? माँ दुआरे मुड़ खोली, खुली नहीं, खोले ना, खुली गया। हे दुल्हन, तोका एक चीज बता दे छोटका, तैं ठीक से रहा करा, जानत है हमसे, हाँ, हाँ, हमसे ज्यादा, हमरे मेहरारू ज्यादा नीक किया तू, लेकिन ठीक है, लेकिन इतनो जिन करा जौन अटे कि जौन अटे हमसे जी नहीं पाई, ठीक है? उतना बोला जितना चल जाए, ठीक है? हम कहते बड़कऊ, हम चला, अब जिन झगड़ा जिन करब जा, दोनों जने शांत रहो। समझा ले। तोहरे वजह से हम शांत ही, बस जान ले, हाँ। चला, शांत रहो। अच्छा, तू चला घरे में चला सबको, ए दुल्हन, तू चला, ए बेटवा। हाँ, चला। चल, चला, मास्टर किहाँ चले का हो स्कूलवा में। आओ, चला। चला। आवा, चली, ओए, डंडवा हो। डंडवा ले, ले आओ। अब आई तो लेना देना हो जात। हाँ, आवा, आवा, एक ही आवा, ए बेटवा, आवा, एक ही चली। हम सब परेशान ही, का काट लेकिन। ई साला पानी बरसेला कहीं कैसे? क्यों समझ ना होता। हे महाशय, हियाँ आवा। हियाँ आवा। आवा। का भवा? हियाँ बैठा। कहाँ घूम के आवत हा? घरे मैच खेले। हैं? मैच खेले। कहो मैच खेलबे तू, हैं? तू मैच खेलबे? का भा? हैं? मैच खेलबे, का सिखाए हा? अरे का सिखाए, हम का सिखाए, का, का? अपने मेहरारू का सिखाए हा? हैं? कुछ तो नहीं। वही दलानी के लगे तू लुका छुपी खेलत रही हमसे। के था का? हम लौटा रहे रामदेव किहाँ से। अच्छा। और जौन जैसे कोने पहुँचे, तो उन्हों पहुँची लप्पा से पल्लू खोले रही अपन, और हम शर्मा के जौन अटे भाग गए, पीछे हट गए। हाँ। हम सोचत है कि अब हटें, अब हटें, अब हटें, के काहे हटे क्या? ओकरे बाद फिर दोबारा हम गए, उनहु जौन है लुक्का छुपी खेलती हैं। का हो, ये सिखाया उनका, हैं? अरे नाही भैया, वो भैया भौजी ना आए, उनका समझाए ला, आ ना ठीक ना हो तोका हम बताए ते ही। कहो घरहिन में एतरा करिए हो, हैं? अरे तो अब लाज लिहाज रही नहीं गा है, छोटवार है, एके मतलब ई ना कि कबारे पे चढ़ा लेबे तू। अब का कही, हम तो अब रहबो ना है तो। हाँ, तो रहबे ना, तो ऐसे न करिहे, जौन ना तौन करिहे। इज्जत से उनका समझाए ला बता देते बस हम। अच्छा, अब कहाँ बाटी? घर में गए हैं, जा समझाए दिया इज्जत से। आ तोका बता दे और सुना, तू क्रिकेटे खेलबे, घरे खर्चा के चले, कई दिन आखिर में हम तोहार खर्चा थामी, पहले ही बता दे तू हमका। अरे भैया, बस एक हफ्ता बाद जाबे निकरब। हाँ, उ तो हम जानत ही। आज तू कै महीना बा शादी भे तोहार? अरे, हो जो मान चला, सतवा साल ला, उ सतवा महीना लाग। हाँ, 7 महीने में कै रुपया कमाना है? भैया, अब सबको है, ये है, बाबू, अरे हाँ, बाबू। हाँ, बाबू हैं, भैया हैं, तो कुछ कमाबे न करबे, हाँ, ऐसा है। सीधी बात यह है, हम खर्चा देब, अब देब ना, अब आपन कमा, अब आपन हाथ मजबूत करा तू, फस, हमरे बस का ना, तोका कमा कमा जौना दी, आ तू घूमा क्रिकेट खेला। अरे, चला हम पूछ लेते हैं भैया। उनका समझाए दिया। ठीक है। हाँ। मतलब, क्रिकेट खेलता है। का सुनत है? का सुनत है? का बाबू तो कहत है कि जो अटे, केथा उनका लगती है? हम लखत ही, तू ये घूमा बस और कुछ ना कर सकता तू। बतावा, तोहरे रहे गैर रहे सब बराबर बाटे। तोहरे रहते हुए हमका आन केउ देखे, आन केउ देखे हमका। अरे कथक देखत रहेन। अरे वो तो कहत हम जात रहे तो वो देखाइ गए, बस उतनी बात भई और का। बार बार झांकत रहे, हम कहती एक बार देखे तो कैसे निकल जात रहने। नहीं, बार बार झांकत ऐसे ऐसे करता। अब हम जात रहे लकड़ी लावे, हम तो घरे में ना जा सकित हट के। अरे तोहिन हट गयो होतू का, में कौन बड़ी बात ये है? काहे हट जाई? और ना हट सकत रहन का बड़कवा होई के? हम छोटवार होई के चली हटी हुआँ से। भाई सही कहा है। कुछ बना कि नहीं? कुछ ना बनावे, लकड़ी लावे जात रहे तब तक बवाल होई गवा। चला, चला, लकड़ी चला, चीर देती, कुछ बनाओ। चला चीरा। अब अच्छा, अब एक दूसरका नंबर ई बात यह है कि केहू से कौनो बहस नहीं, घर में रहा, प्रेम से रहा, कौनो चीज नहीं। बाबू कहाँ गए? बाबू गाँव स्कूलो में का कहती, 15 अगस्त आटे आज। चला, हमहू जाब तनी। हाँ। ठीक है, जा। हाँ, हाँ, आवा। यहाँ उन्हों को ना सिखाए पावत हैं, लाओ सिखाए पढ़ाए दी कि अच्छे गुण सहूर दे दें। ये अज्ञान देत हैं, न कमाए न कजाए कि जौन अटे, मारे यहाँ जीव जीरन कइ देहे हैं। का भा? हाँ, तो तोहरो जौन हाथ आजकल बहुत छूट है, जेहिन ना तेहिन के जौन अटे दे देती है। एमु ना हो पहले, एक दिया बा। आके कही तोका मारे क्या? हैं? तो पता न का, फिर उनका का देखत रहा? छोटको का? हम उनका ना देखत रहे, हम तो आवत रहे जौन अटे, देखत ही अब हट गया, अब हट गया है। हम लखी, तो नहू लखें, और वो लखें, तो हमहू लखी। यही में जौन अटे, आयन, और ई है, गजब मारे है रे, गजब मारे है। तोका पता है? हाँ। एक खिलाने बगलिया डंडा। खरोचवा जौन तू बनाए रहा। अच्छा। वही ला दो तीन खरोच दे दे। अरे तू कम ना है ना, कम ना है ना। यह अबहीं कुछ हुआ जात ना, फंस जातू तू, तोका बताऊ देत ही। तहीं देखता है, बगल न होई तो हमरन जौन अटे, हमरन प्लान में तू आइन रहू, सही बात तो ई अटे, हम जान रहे हैं। छोटका के देखे का जरूरत रहन है, बतावा? पागल वो कहत यहाँ हमका बार बार देखा था हम। ऐसा भी पागल क्या का, हमरे संस्कार में ना लिखा कि परिवार में जौन अटे केहू लखा, ठीक है? नौ माँ भया वहीं, हमरे छोटके भैकरा मेहरारू वहीं, ठीक है? ई तरह कबो सोच नहीं सकी, ठीक है? जौन तू बतावत है। लेकिन हाथ होत आपन तई बचाए रहा, जेहिन नहीं तेहिन के तू मर दे, तू मार। यह मारन तेज यह तू भाई, एक चीज है। बहुत खिलाड़ी है तू, हम मानिए ही। हमरे घरे ना जौन जौन अद्धा फेंक फेंक आम तोड़त रहे, एकदम निशाना साधत रहे ना। अबे का बा, अबे तो आज इतने ही भा बाटे। अच्छा। और का? औरो हो सकत है। और का? एक तो चीज है। कही हमसे सुधर के रहा, संभर के। हाँ, ना तो हमसे ज्यादा चतुराई जिन करे। नहीं तो हम हो। और का? जानत है ना, मेहरारू कितना वो होथिन? जानिए। कुछ बनाए हो तो लाओ खाई ली। अब बताए भवा तो भूख लागी है हमरे। हाँ, लकड़ी लावे के रही, लउबे नहीं भइन अबे तक के। कुछ नहीं बना है। बनी है। का बना है, हम सब देखत ही। देखा बना हो तो कुछ दे भाई, दिमाग ना खराब करा हमारे। बता दे, जा लेके आवा। का सबका कुछ काम न करे, कहि दे बस अकेल। मारे हम आजी अजीरन कहि दे आए। एक जने यहाँ घूमत आए, अरे कहा दिया कुछ बने ना है ना। हम वो है चलते ही बाजारे कुछ खाए पी I बताई।